जीजी नमस्ते। नमस्ते नमस्ते, खुश रहा। का भई जीजी, हरियन कैसे दिखाई पड़ी दादा, कौनो काम रहा? काव कही ललका, कमवा तो रहा, कहिन कि चली ढुंढवा बाँट आई गउँवा में, हाँ। आ जीजी, हमहू के बाँटे के रहा, चलो जीजी बाँट आवा जाई, दखिनहू के भी बाँटे के रहा जीजी। चलो तीनों जने मिलके, एक जने गंजी ले लिए, एक जने भूजा वाला ले लिए, एक जने तिल वाला ले लिए, चलो बाँट देवा जाई जीजी, दो दो एक दो दो दे देवा जाई। इहे कुल बात बाटे दखिन ललका हुआ, वही कुल में फंस जाती ना, हाँ। गए रहन गन्ना छिले, हाँ, गन्ना छिल के कहिन कि जाई गन्ना छिल लाई, काहे कि गरुआ खाती नाई है, उन्होंने सिर्फ उन्हन के भूसा कब्बो खाए ना के निशान है, हाँ, वो डेढ़ खाए के दुए हरियरा, हाँ, 12 मास। आ जनतू नाई बड़के जीजी, एक बार उन्हन पारा के जाथिन ना, तो उन्हन उहे खाए के मांगाथिन ना, जब पड़ीरा ले ना, तो उन्हन के सिर्फ भूसा खियावे, हाँ, चोकर, हाँ, सिर्फ। तब देखो जीजी, कस खाए लगी उन्हन, हाँ, फिर हरियरा खाती नाई मांगे कि हरियरा, फिर हमें चाहिए उन्हन। हाँ, अक्को भूसा नाई छोड़िए बड़के जीजी हो। ऐसे हम अपने पड़िया खियावत हन। हम कब्बो हरियरा उखाड़े नाई जाते हन, कब्बो हम गेड़ छिले नाई जाते हन, हाँ। हाँ, ललका हमहू अब कहाँ ये गेड़ जब तक बाटे, तब तक छिल छिल लाई के काट के खियाई देता है। और फिर कहाँ हमहू अब जाबे। हाँ, जनबे करत तुहू, दादा। हाँ, नाई तो फुलवा पड़ जाए। हाँ, चाहे वह भूसा खइया, चाहे जौन खइया, हमसे कौनो मतलब नाई बाटा। हाँ, मने यही ठंडी में, ठंडी में जात ही न, काटा थिन जो गड़सवा लइके राम जाने, हथवा हथवा एकदम सुन्न होई जात है। आ ये ललका, आ चल तू बहिनी, चला बाँट आवा जाई गउँवा में। हाँ, चला दादा, चली। अय्या काकी, काकी हो, पतोहिए, ये पतोहिए, अको जने हो दादा, बहरवा निकला जा। राम जाने फुलगा पड़ जाए, सूखा पड़ जाए दादा, कहूँ सुनते नाई बाटा, इतना मगन बाटा। ये अम्मा, काकी, ये दुल्हनिया। अरे दुल्हनिया आ गयो, हम जानी दादा तोरन ढुंढवे लइके नाई आई बाबा। ऐसा कैसे नाई लइके आवतिन अम्मा, हर सदिया लइके आवतिन, जब भी आवतिन तो कैसे अब की छोड़ दी अम्मा, हाँ? अये अम्मा, घड़ा भर कहाँ रहत है दादा, इतना देर सब ये दुआरिया खड़ी है, बुलावत है अम्मा, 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 हाँ? लेकिन तोहरे लोग ना तू ही सुनत हो, ना तोहरे पतोहिए सुनत है दादा, इतना बड़की जीजी हम और देखना बुलावत है। अरे दुल्हनिया, वही लड़कवे कुल कचम कचम कइके टीवी देखत है ना, तो वही का वजह से नाई सुनाई देत है दुल्हनिया, जनते नाई तो हने। हाँ, इन्हन ऐसे चिल्लावो करत हन कचर कचर, वहाँ दुल्हनिया दोनों मिली बतुआत खाना बनावत हइन, तो उहे नाई सुन मिलत है। हाँ, वैसे भी हमें कम सुनाई दिया था। अरे अम्मा, अब कौनो बर्तन वर्तन लइके आइबो कि वैसे अभी हथवे में दाई बैठा है? लाइत है दुल्हनिया, लाइत है। बड़की जीजी, इनका लोग के दे आओ, तब नाई सोचती कह गला बाहरे बैठा रहे ना, बाहरे बैठा रहते हम ऐसा आवत ही देवे तो अब की होता वहीं देवे। आ जीजी, राम जाने। हाँ, नहीं कहे, इतना गुस्सा लागत है बड़की जीजी, तबे तबे हम नाई होतन गउवा में बाटे खरती। हाँ। अरे चुप रह तू भला भा, नहीं कर ललका, ई कुल नाई कहे के चाही, जनती नाई, बाटे सही रहत है, ठीक है, बाटे हर साल जब बाटत हन तो इहे साल त बाटे के परी, हर साल बाटे के परी अब, ठीक है। हाँ, ऐसा ना कहा। आ या दुल्हन, बनवारी बेटवा बेटवा आइन कि नाई, तीनों जन के दुल्हा लोग, हाँ, बता, हाँ? खाना नाई आइन ढूंढा दादा, तहर लोग बनाए हो इतना प्यार से, बुलवाओ नाई उनके लोग के। राम जाने बनवारी बेटा बहुत दिन होइ गया दिया क्या, हाँ? आ उहे तो बुलाए दियो, हमरो घरा मिल लिए बनवारी बेटवा, बहुत दिन होइ गया उनसे मिले नाई, हाँ, बहुत याद आवत है उनका। बहुत नीक रहेन, बहुत नीक रहेन, राम जाने बनवारी बेटा बहुत नीक रहेन, हाँ। अरे नाई अम्मा, अभी इनका लोग का छुट्टी नाई मिला है, हाँ, जब छुट्टी मिली है, खुदे आई है, हाँ, तब ऐसे आवत जात रही, मिलवाए दिया अम्मा हो, तोहरा तरह मन का था न देखे का। अये अम्मा, आ चला त है दादा, अब और गउवा बाट दी ना, काहे कि घरा बहुत काम बाटे और हम बूढ़ा से कहीं कि बूढ़ा जाई बाट आई, बूढ़ा पैरम दर्द होत है ना, त हम ही कहीं चली बाट आई और कहीं कि ना जल्दी बाट के ई काम छुट्टी हो जाए और कोनो काम कइ दी, हाँ, ये का काम नाई बाटे और बहुत काम बाटे। हाँ, हाँ, दुल्हन समझी थे, समझी थे, जाओ, हाँ। चला ललका देखना, आगे बढ़ा। अय्या जीजी, गठावतो कौनो एक आध गाना वाना है, जीजी नहीं का, आखिर घूमत आई तो गउवा में घूमत आई तो कौनो गाना वाना ही गौती जीजी हो कि मन खुश होए। हाँ, हमारे जीजी, देखन ललका बिल्कुल सही कहत है, हमार जीजी हो गौतू ना एक आध गाना गाना ही। हाँ, ललका देखना बहिनी गाई था, हाँ, गाई था। पिया मेहंदी ले आई दा मोतीझील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी ले आई दा मोतीझील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी ले आई दा, छोटकी ननद से पिसवाई दा। पिया मेहंदी ले आई दा, छोटकी ननद से पिसवाई दा। हम लगाए लेब कांटा और कील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी ले आई दा मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी ले आई दा मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी ले आई दा, छोटकी ननद से पिसवाई दा। हम लगाए लेब कांटा और कील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी ले आई दा मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया कातिल, पिया कातिल, तोहार दुनु नैना बड़ा ही दगबाज लागेला। जब तू हंस हंस के बोलेला बोलिया, बोली में बड़ा राज लागेला। पिया कातिल, पिया कातिल, तोहार दुनु नैना बड़ा ही दगबाज लागेला। जब तू हंस हंस के बोलेला बोलिया, बोली में